पेटवा तो हमार बहुत गुड़गुड़ात बा, सबेरवा से तीन बार लेटरिनिया जाए चुके। काव खाए रहे रतिया का हम कि हमार पेटवा झराए दिहिस, और केहू के झरते नाय बा। और देखो, सबेरवा से तीन बार पेटवा झर गए। अरे, जौन खनवा सब केहू खाइन उहे हमहू ना खाए है, तब काहे हमार पेटवा गुड़गुड़ात बा? उमर भय बा ना, कुछ खाओ जल्दी खनवा नाय हजम होत है, एक ना एक बीमारी पकड़े रहत है। कहाँ गइन छोटकी दुलहिन? तनी ओका बोलाई तो। दुलहिन, ए छोटकी दुलहिन। कुछ कहत हउ का अम्मा? अरे दुलहिन, कुछ काम वाम करत रहू का? कामवा तो करते रहे अम्मा, कुछ कहवैया हउ का? अरे दुलहिन, तुही तो एक ठो लायकदार पतोह मिली बाटिउ हम्मे, जौन हमरे जेरा का हलिया समझत हिउ। बाकी दुइ जनी के छोड़ दो, हमसे तो वे लोग मतलबे नाय रखतिन, खाली पटीदरिये में चूर रहतिन। ए दुलहिन, हमरे ना बहुत कमजोरी दबाए बा। ऊ काहे के अम्मा? तोहार तबियत ठीक बा कि नहीं? नाही दुलहिन, तबियतिया हमार नाय ठीक बा, पेटवा तनी गड़बड़ बा, सबेरवा से तीन बार लेटरिनिया होइ गए ना, यही से कमजोरी दबाए बा। काव कहिउ अम्मा, सबेरवा से तीन बार लेटरिनिया जाए चुकिउ, तनको हम्मे बतइबो नाय किहु। अरे सबेरवा हम्मे बताए दिए होतू, तो जब हम खनवा बनावत रहे, उर्दे खिचड़ी हिंग छोल के बनाई देत, खाए लेतू, तो पेटवा टिक जात। तू तनको चिंता ना करव अम्मा, अब से जाके उर्दा खिचड़िया हम बनाए देत हई, खाए लेबू ना, पेटवा टिक जाई। जानत हउ अम्मा, जब हमार बियहवा नाय भा रहा, कभी कभी ऐसे हमरे माइयो क होइ जात रहा, पेटवा झराए दे। अब हमरे माइयो क तो उमर भय बा, वैसहू पानी बुनी के दिन में बूढ़ पुरनिया के संभर के रहे के चाही, नाहीं तो पेटवा झराए देत है। जब हमरे माइयो के पेटवा झरे लागत रहा ना अम्मा, जाना तू हम का करत रहे? तुरंते जाके अपने माई के लिए उर्दे खिचड़ी बनाई देत रहे। और उहे उर्दा खिचड़िया खाते भर में हमरे माई के पेटवा टिक जात रहा। यही से कहत है ने अम्मा, जाई तोहरे लिए उर्दा खिचड़िया बनाई देई, खाए लेबू तोहरो पेटवा टिक जाई। और जब पेटवा टिक जाई, धीरे धीरे कमजोरियो चला जाई। यही से न दुलहिन तुहे इतना मानित है, तू ही तो एक ठो हयू हमार लायकदार पतोह, जौन हमरे जेरा क हलिया जानत हिउ। तब जाई अम्मा, हम जल्दी से खिचड़िया बनाई देई। हाँ, हाँ, दुलहिन जा बनाए देव। देखियो बहिनी, एका कहथिन पतोह, जे अपने सास के जेरा क हलिया सब जान जात है। और जौन हमार दुई पतोह हइन, उनके अंदर बहिनी कौनो कमी नाय बा, सब गुण भरा बा। कौन कौन गुण बा बहिनी बताई? कामचोर, जंगर चोर, जीभ चटोर, अदक्कड़, पदक्कड़, घुमक्कड़, सब तो गुण भरा बा उनमें। कौनो कमी नाय बा, गुनागर से भरी हैं, 36 के छत्तीसों गुण उनके अंदर बा। अरे मोरी माई रे, पेटवा तो हमार फिर गुड़गुड़ाए लाग। ए बहिनी, तब तक आगे के वीडियो तोहरे लोग देखत जाओ। जाई तनी एक बार और लेटरिनिया हो आई, नाहीं तो कहीं हमरे सड़ियम न हो जाए। जब से छोटकी आए बा, तब से बूढ़ा के नजर में हम लोग का इज्जतिये कम होइ गवा। जब देखो बूढ़ा हरदम छोटकिए से चिपकी रहथिन, उन्हीं के माला जपा करिहे, "छोटकी, छोटकी, छोटकी।" और केहू के नउआ बूढ़ा के मुँहा से निकरबे नाहीं करते। जैसे लागत बा छोटकिए सब कुछ बा, हमरे लोग कुछ हइये नाहीं। बुढ़िया ना मारे बा, हम लोग के दिमाग खराब कइके रख दिए बा। ए जीजी, तू यहाँ बैठ के गेहूं पीसत है, वहाँ जाके देखो छोटकी बूढ़ा के लिए उर्दे खिचड़ी बनावे जात बा। काव कहे मझिलकी, खानवा तो बन गवा, का करे खिचड़िया बनावे जात बा? ए जीजी, बूढ़ा के ना गणझरी पकड़े बा, यही लिए छोटकी जात बा उनके लिए उरिद के खिचड़ी बनावे, ताकि पेटवा टिक जाए। हमरे एक बात ई ना समझ में आवत है मझिलकी, बूढ़ा तो हमहू लोग से कह सकत हन खिचड़िया बनावे के, काहे छोटकिए से कहथिन बनवे के? कहीं हमरे लोग से कहे में बूढ़ा लजात तो नाहीं? नाहीं जीजी, तब तू बतिया नाहीं समझिउ। अरे बूढ़ा के दुलारी पतोह है ना, जौना है छोटकी। उहे तो बतिये है मझिलकी, जब से छोटकी आए बा तब से बूढ़ा हमरे लोग का मान जान एकदम खतम कइ दिहिन। जब देखो कूद कूद के कमवा अपने किहा करत है। अम्मा कुछ कहिबो नाहीं करती, झूठे आए कही, "अम्मा चहिया पीबू, खाना खइबू, पानी पीबू, हई खइबू, हऊ खइबू।" अरे ऐसे कहा करत है। अरे अम्मा का दुधमुही बच्ची हैं, जौन अपने हाथे से लइके खाए नाहीं सकतीन? जब छोटकी देई तबे अम्मा खइहें पीहें। नाम गिनावे खातिर जीजी, ताकि अम्मा जाने कि हमार छोटकी पतोहिया केतनी लायकदार बा। एक दिन सबे लायकदार रहथिन, उ तो पिछवा पता चली कि के केतनी लायकदार रहिन। अपने मूड़े बैठा है ना बूढ़ा, ओका देख के तो एकदम हम जर जाइत है। जेतने तय ओका देख के जरबे ना, ओतने उ हम लोग के जराई। तो का करी जीजी, ऐसे हाथ पे हाथ धइ के बैठी रही? एक पतोह के इतना मान जान होत बा, दुई पतोह के माने जान नाय होत बा। उपाय निकारे के पड़ी, ऐसे हार माने से चली? ऐसन किहा जाए कि सपवो मर जाए, लठियो न टूटे। अरे जीजी, तू काव करे चाहत हऊ? छोटकी के पकड़ के मरबू का? अरे केसे हम कहतो हई, एकरे त कुछ समझिए में ना आवत बा। जैसे भैंस के आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुलाए, वही में के ई बा। इतना कुल्ले बतिया हम कहे नाय, तोरे तनको समझ में ना आवत बा। का रे, हम छोटकी के मारे के कहत हई? तब और कौन दूसर उपाय निकरबू जीजी? हम तो सोचे तू ओका मारे के कहत हऊ। एक बात कान खोल के सुन ले मझिलकी, जीजी ना केहू के हाथे से मारे सीखी है, ना लाते से मारे सीखी है, ना बाते से मारे सीखी है। जीजी दिमागे से मारे सीखे हैं। अपने दिमाग से हम सबके मारित है। वैसे ही नाय सबके गौवा में कहतिन कि जीजी के दिमाग कंप्यूटर से ज्यादा तेज है। छोटकी बूढ़ा खातिर खिचड़ी बनावत बा ना, चल हमरे संगा। चल ताक तुक देख के बूढ़ा खिचड़िया में ढेर के नमक मिलाई दिहा जाई। जब बूढ़ा खिचड़िया खइहें ना तो छोटकी के बढ़िया से आरती उतरिहें। अरे ए जीजी, एक तो बूढ़ा के वैसे ही गणझरी पकड़े बा, ऊपरा से तू खिचड़िया में ढेर के नमक मिलाई देबू। अरे मझिलकी, तब हमार चालाकी ते जनते नाय। नमकवा मिलाइब हम लोग, डांट खाई छोटकी। नमकवा खाए से बूढ़ा के थोड़ो न कुछ होइ जाई। तब ना बूढ़ा जनिए कि छोटकी पतोहिया हमार नाय ठीक बा, बड़किया मझिलकिए ठीक बाटे। खिचड़ी के चार यार, चारों मजेदार हो, चोखा चटनी मुरई अचार चटकार हो। खिचड़ी के चार यार, चारों मजेदार हो, चोखा चटनी मुरई अचार चटकार हो। अरे ऊपरा से घिउ चपकौआ नरम, खाला खाला ए बूढ़ा खिचड़ी गरम, खाला खाला ए बूढ़ा खिचड़ी गरम, खाला खाला ए बूढ़ा। अरे बहिनी, जल्दी से उरिद के खिचड़िया बनाए देई ना, अम्मा के गरमा गरम खियाए देई, पेटवा टिक जाई त अपने आप कमजोरिया दूर होइ जाई। एक बात कही बहिनी, हमार सास हम्मे बहुते मानत हिन, चाहे केहू के माने या ना माने, हम्मे त मानत हिन। लेकिन पता नहीं काहे हमरे दुनो जेठनियन के हमरे सास के संगे पटबे नहीं करते। जाए दो, केहू के पटे या ना पटे, हमार तो हमरे सास से बहुते पटत है। देखत हऊ जीजी, छोटकी बूढ़ा के लिए बैठ के खिचड़ी बनावत बा। उ तो हम देखते हई रे मझिलकी कि खिचड़ी बैठ के बनावत बा। खिचड़िया बनावे दे ना, बूढ़ा खइहे ना तब समझ में आई कैसे खिचड़िया बनावे। तब जाई जीजी, हम नमकवा लइके आई, छोटकी कौनो बहाना कइके इहाँ से भगाओ। ठीक बा, तै नमकवा लइके लुका के खड़ी रहे, जब तोका हम बलाइब तबे आए। अरे छोटकी, खनवा तो बन गए रहा है, अब केकरे लिए ते खनवा बनावत है? ए जीजी, अम्मा के सबेरवा से कई बार लेटरिन होइ गए, तो हमही कहे, "ए अम्मा, हम तोहरे खातिर उर्दे खिचड़ी हींग छोड़ के बनाए देत हई, खइबू तोहार पेटवा टिक जाई तो कमजोरियो दूर होइ जाई।" अच्छा अच्छा, तबे तो हम सोचे खनवा सबेरवे सबेरवे बन गए रहा है, तब छोटकी केकरे लिए खनवा बनावत बा? लेकिन छोटकी तनी ई बताओ, बूढ़ा का खाए रहन के उनके हगहगी दबाए बा? अरे जीजी, ऐसन कौनो बात ना है। जौन खनवा कलिया सब केहू खाए रही, उहे तो अम्मो खाए रही न। उमर होए से जौन मनई के होए के चाही। अबहिन हमरे लोग के समझ में ना आवत बा ना, हंस के उड़ाए देत है। जब यही उमरिया में हमहू लोग पहुँचब ना, तब समझ में आई बुढ़ापा का होत है। जानत है छोटकी, केतना बार अम्मा से कहे, "अम्मा, अब तोहार उमर होए के बा, तनी हिसाब से खावा पिया करो।" लेकिन काहे के हमरे लोग के बतिया सुनबे करिहें, उ तो अपन मनमानी करत हिन ना। कौनो बतिया जो हमरे लोग के मनतिन, ऊपरा सब जगह कहबो करिहें, "हमार दुनो पतोहिए नालायक हइन।" लेव अब वही के नतीजा भोगो, पेट झरी ते पकड़ लिहे बा बूढ़ा के। अरे छोटकी, बतकहिया करत करत तो हम भुलाए गए कि का करे आए रहे तोरे लगा। ए हमार जीजी, का करे आए रही हो? अरे छोटकी, अम्मा हमें तोरे लगा पठे रहिन कि जा छोटकी के बोलाए लाओ, कुछ तोका देवैया हइन। और देख हम बतकहिया में भुलाए गए। पहिले खिचड़िया बनाई ले जीजी, ओकरे बाद जाए के अम्मा से पूछी का करे बोलाए रहिन है। अरे नाही छोटकी नाही, अम्मा तोका यही लागे बोलाइन है, जा, बहुत इमरजेंसी बा। लेकिन जीजी, खिचड़िया छोड़ के जाई हम कैसे? अरे छोटकी, पहिले जाए के अम्मा के लगे देखि आओ, का करे तोका अम्मा बोलाए हैं, खिचड़िया त हम देखी लेब। तानी तू खिचड़िया देखो जीजी, हम लपक के जात है, अम्मा का करे बोलाए हैं। गए छोटकी गए, बहुत बढ़िया मौका बा खिचड़िया में नमकवा मिलावे के। अरे मझिलकी, जल्दी आओ रे, का करत है? ले जीजी, नमकवा लेके आए गे, तनी बढ़िया से खिचड़िया हमहू लोग बनाई देई। ए जीजी, नमकवा तनी तू पकड़ो तो हम देख लेई, केहू देखत तो नाहीं बा? केहू नाहीं देखत बा जीजी, चलो हम लोग आपन कमवा चालू कइ देई, खिचड़िया उतार देत है, जल्दी से मिलाए दो नमकवा। खिचड़ी बनावत बा छोटकी बूढ़ा के लिए, बनइहे खिचड़ी। जब बूढ़ा खिचड़िया खइहे ना तो जिंदगी भर याद रखिहे कि केहू उन्हें खिचड़ी बनाए के दिहे रहा। अरे मोरी माई रे माई, मोर तो हथवे जर गए। एको कमवा तोसे सही ढंग से नाय होत है। अरे जीजी, खिचड़िया उतारे के चक्कर में हमार हथवे जर गए। तोसे कुछ नाय होई, अब हमही के नमकवा मिलावे के पड़ी। तनी देख, केउ आवे ना। लाव दे नमकवा, जल्दी से खिचड़िया में मिलाए देई। ए जीजी, पूरा पकिटिया के नमकवा मिलाए दो खिचड़िया में, तब ना पता चली कि छोटकी कैसन खिचड़िया बनावत है। हम समनवा आड़ कइ के खड़ी है जीजी, ताकि तुहें केहू देख ना पावे। चलो खिचड़िया में तो नमकवा मिलाए दिए। अइसन खिचड़ी बूढ़ा खाए नहीं होइबू, नोन वाला खिचड़ी बूढ़ा खाए नहीं होइबू। अरे छोटकी बनौले बा खिचड़ी नरम, खाला खाला ए बूढ़ा खिचड़ी गरम, खाला खाला ए बूढ़ा खिचड़ी गरम, खाला खाला। अरे अम्मा तो बैठ के बड़े मजे से खिचड़ी खात हैं। का रे मझिलकी, नमकवे लाइके दिहे रहे तो कहीं पकिटिया में चीनी उनी नाइन भर के रखा रहा? अरे नाही जिज्जी, नमकवे तुहे दिहे रहे हैं। तब बूढ़ा इतना मजे से कैसे बैठ के खात हैं? चल के बूढ़ा से ही पूछ लिहा जाए। का हो ए अम्मा, खिचड़ी खात हऊ, कैसन बना बा खिचड़िया? बढ़िया बना बा, काहे तोहरे लोग ऐसन पूछत हऊ? अरे हमार छोटकी पतोहिया खिचड़िया बनाए बा, भला बढ़िया नाय होई? का रे मझिलकी, अम्मा तो कहत हन खिचड़िया बहुत बढ़िया बना बा, ई कैसे होइ सकत है? अरे पूरा पकिटिया के नमकवा तो खिचड़िया में अपने हथवे से हम छोड़े रहे हैं। ए तो हमरहू नाय समझ में आवत बा जीजी, ई कैसे का होइ गए? तू लोग का जानत हऊ, तू ही लोग चालाक हऊ, हम नाय चालाक हई। हम जानत रहे तोहरे लोग कुछ ऐसे ही करे वाली हऊ, यही से झूठ बोल के हमें अम्मा के लगा पठाई दिहू। लेकिन अड़वा से लुकाए लुकाए हम सब देखत रहे तोहरे लोग का करत हऊ। तनी खिचड़िया गौर कई के देखे हऊ, देख लो मुड़िया घुमाए के। अरे मझिलकी, ई तो मूंग के खिचड़ी है। देख लिउ जिज्जी काव है, जौने में तोहरे लोग नमकवा मिलाए रहे, उ उरिद के खिचड़ी रहा। जब हम देख लिए तोहरे लोग उड़दा में नमक मिलाए दिउ, तो हम अम्मा के लिए मूंग के खिचड़ी बनाए दिए, इहो फायदा करी।